अब तोहई मजाक करे के रही, हमरे माई से मजाक करे होता, का हमसे करत है यार? अब मजे दुल्हन, हटा यहाँ से। रहा दे रे, जिन दबावा, भाग जाओ। पिराए दे बाबू, गोड़ गिरा पिराए चाहे गांड पिराए। आवा, भागी आवा, आवा, बैठे। जुड़ाइ गए हैं, शादी करिहीं। हाँ, अब इनका के समझावइ? अरे दुल्हन, मना थोड़िन बुढ़ाना है। अब बुढ़ाई गए का, का शादी ब्याह ना हो का? अच्छा बाबू। असही पछाड़ भौजी बरसल बा पनिया रोपनिया करे ना। कहो, हमरे नैहरे शादी परा बा, सोचत हई कूलर दइ दे, नहीं फ्रिज दइ दे। बेटा दइ दिए त और अच्छा रहतई। पागल हऊ का? तोहरे नैहरे शादी पड़ा बाटे तो वही हम कूलर और फ्रिज देबै? हाँ, दइ दे। नाही, हम इतना थोड़ी देबै। वो हम सोचत हई एक ही दायजा दे देबै, 50 रुपये लिखाई देबै। इतना कम? का सोचत हऊ, पूरा घर बेच के दे दी का दहेज? 10,000 दे दिए दायजा। ए, पागल हऊ का? इतना दायजा देब ने? अब बाबू हमरे जान जाई सरवा, इतना दे देबे ना तो बाबू हमका चाँप मारू डाली। बाबू के बताए? बाबू ना जान पाई, तू दे दिहे। नहीं, हम इतना थोड़ी देबै, ऐसे देइ लागब तो होई गयो बा। दीदी तोहरे, मतलब तोहरे बहिनी के शादी पड़ी आए तो उनमें हमार का पड़ब इतना देइ के? का भवा, तहार सढ़ुआइन लागत हिन। अरे सढ़ुआइन लागत हिन, हमका का देई सढ़ुआइन लागत हिन ते? शाबाश। दुख सुख परे पइहीं, काउ देइहीं? नाहीं, नाहीं, आपन वो अपने घरे रहे, हमरे लगे ना आए जाओ एक बार। अबे आई रहीन। अरे आए रहीन तब शादी हो जाए, अपने घरे चली जाई और का। उहे बेटा दइ दिहा। नाही, पागल है का? इतना देब तो जानत है, एक तो बाबू हमरे वैसे हैं मिर्चुका आदमी, जान जाई तो हमका यहाँ घरे रहा ही न देई। अबे साले। ना देबा? नाही, ना देबे। नाही, तोहे देख परे। हम ना देबे, जौन तोरे लगे होए तो आपन जा देहे। हम अपन गहनवा बेच देबे, दइ देबे वहे। पागल है का? बाबू के बताए देब तो यहाँ घरे में रह दे। तू ना देबे त का करबे, बतावा? मम्मी तोरे नहीं, इनका दे दी थे। हमार अम्मी हैं। अब बाहर यहाँ, अब यहाँ केहू शादी बियाह करे ना बाहर, दइ दे, हमार बहिन एक छोटवार बाहर ते। बात तो सही है। तोहार बहिन है, तोहार अम्मी शादी करी ही, तोका का टेंशन लेके आए? तोहिन ते ओकर जीजा है। अरे, तो हमारी जीजा है, चली, मतलब, सब लुटाए जाई, हाँ? का भवा, दे देबा? नहीं, हमसे न होई। तोहरे ऊपर तो गुस्सा ही लागत रहत है, मारे के मन कहत है। कुल पैसा बचाए के का करबा? पागल है का? पैसा बचाए के हम दे रखत है, लड़के बच्चों हैं, काम देगी तोका कुल उड़ाए देबे। अबे लड़के बच्चे पता न कब होई ही। का बे? हाँ बाबू। का होता? कुछ ना बाबू, ऐसे बैठ जुआँ हेरवावत रहे। ये सारे जुएँ हेरवाया तू। अरे उठ जे बाबू, आई है, उठ जे। कथो को प्रधानमंत्री हैं का, उठ जाई? अरे कहा तई उठ जे ना, वहाँ बाबू का सोचे, उठ जे। उनका ना जनात रही जवन आके बैठ गए नहीं है। देखा ते? वो मेहररुआ सारे आज पूरा जीव बिया लेत हैं। का जीव बिया लेत यार बाबू, तुहूँ न सोचबा कि बेटवा पतोह घरे में का करत होई कि जान कुछ काम ही करत होई, टपक पड़बा। अब शायद तू हमें समझौबा? नाही यार बाबू, तोका हम भला समझाई पाउबई। हाँ, तो अपन जबान स्लो बोला करा, समझा? का बाबू, तोहे सूंघ सूंघ चला आवत है, तोहे कौनो काम नाहीं रहते क्या? का करे दुल्हन, चली तोहरे my propose कइ आई का? देख ला, ई तोहार बाबू बोलत हैं तोहरे सामने ऐसे। अब यहाँ लतवा कहीं मार ना, छते कहीं पलटी जाके ढिंगलाई जाई। देखा थे, तोरे सामने तोर मेहरारू कैसे बोलता है? अरे यार बाबू, सही बोलत है, तू जाबा अब अंड बंड बोलत है तो का होई? ई सही बोलत है? बाबू, कैसे तू बोला है? अब दुल्हन तू ऐसे पूछते ही रहो कि बाबू कौनो काम ना रहा, तो हमहू बताए दे। अब तोहई मजाक करे के रही, हमरे माई से मजाक करे होता, का हमसे करत है यार? अब मजाक ना करत है, तोहार उससे बतिये रही, का करी? बतिया का रही यार बाबू, सुना पहले, जब हमसे घरे में रहावा करब ना, तू घरे में जी ना आवा करे। और एक बात जान ले, चाहे सारे अपने मेहरारू के चूनी पे चढ़ाओ, समझे? का चूनी पे चढ़ाए हैं बाबू? अब यही आए करे सामने पटर पटर बोलत हो। हम तो ढील हेरत रहे, तू ऐसे घरे में भीतर आई है, नाई सोचे कैसे पतोह बैठी हो, कैसे नाई। अब आजकल पतोह अपन सही खुदे बैठी हैं कि बाबू बताई हैं? आवत रहा खोख काई होता ना। अच्छा दुल्हन, जब खोखी ना आवत है, चली खोखत खोखत बेमारी हो जाई हम। अभी ना जानत रहा कैसे दुल्हनिया बैठी हो, कैसे नाई। बाबू, ऐसे देखा, एमे तोहरे गलती बा। सबसे सीधी बात ने, तू घरे में जिन आवा करा। सरऊ, हमरा ही घर, आ हम घरे में अउबे न करी। रहा दे यार बाबू, तू बाबू पड़ जाते हैं ना, ना तो हम तोका बजाई धई देई। अबे साले। तो सारे तोहार जबान ज्यादा चलत है। हमें लागत सारे तोहन दुनो मिलक ने यहाँ घरे से निकाले के पड़े। काहे के निकलब बाबू, नहीं तो अकेले ही हैं। अकेले हो चाहे ना दुलहिन, देखा तो कैसे बोलत है। के खनवा बना के तोहे खियाए? हमहू शादी बियाह आपन कइ लेब, मेहरारू आए बनाए खियाए। देख ले, देख ले बाबू, सठियाए गए हैं एकदम, न फोरत हैं। बुढ़ाए गए हैं, शादी करिहीं। हाँ, अब इनका के समझावइ? अरे दुलहिन, मना थोड़िन बुढ़ाना है। अब बुढ़ाई गए का, शादी बियाह ना होए का? अच्छा बाबू, तोहार अगर शादी होइ जाए तो का करबे? अबे साले। का करब का सारे, हमहू रहबे ही घरे में, अउ का? देख ला, देख ला पहिले। पतोह रहत बे। अब पतोह और बेटवा कौनो भरोसा ना आज ने। बात तो सही है। देख ला, बाबू हैं हमरे। तू सारे मेहररुए कइती बोले अपने। का बाबू, भतार हमारे हैं तो हमरे कइती बोलिहीं, तोहरे कइती बोलिहीं? तू तो चार दिन के बाद गांड नुकोर के चल देबा। देखा सारे के, अब ना बोले। देखा थे का का बोलत है। अरे यार बाबू, इनमें हम कुछ ना बोलब, अब तू दुइ जने समझा। एक बात कहा जाए दुलहिन। का बाबू? तोहार जबान ज्यादा चलत ने, या तब हम घरे में हमही रहब या तुहिन सबे रहबा। नाही बाबू, अब बोल दे, अब ना बोलब। अरे का भरोसा, आज बोलत हूँ, काल बाबू सोवत रही, चाप दे जाबा मर जाई। नाही बाबू। फिर? अगर ऐसे ना कहबे त बाबू चला जाई, दूसर बियाह कर लेही, तब जगहिया जमीनियन लिखाए नहीं ओकरे नामे। सही कहत हई बाबू, कैसे पुटिया रहा के, अरे बाबू, होई गवा, गलती होई गवा। हाँ। बाबू, अब ना बोलब हम। का बे? हाँ। का फुसुर फुसुर करत है? अरे, इहे कहत रहे, देखा बाबू बोल दे, लेकिन गुस्साने ना है, इहे कहत है बाबू, ऐसे गलती होई बाबू। गोड़ दबावे कहत रहे बाबू। ना है दुलहिन, गोड़ ना दबावे कहत हम। रहा दे, तू बहुत सही काम करे हो। कहत है दुलहिन, हमार गोड़ जिन दबा, तू हटा। का भा बाबू, दबावे दे। ना है, कहत है दुलहिन, हटा यहाँ से। रहा दे रे, जिन दबाऊ, आओ भाग जाओ। पिराए दे बाबू, गोड़ गिरा पिराए चाहे गांड पिराए। आवा भाग आवा, आवा बैठे। गुस्साइए कावे सारे? नाही बाबू, गुस्साब काहे? अब हाँ दुलहिन के भेज दे ने, हमारे रूमवा में आए दबाई दे। का बाबू? अबे सारे, गोड़वा बे, अउ का? अरे मतलब गोड़वा के नामो पहले ले लेवा करा यार बाबू। अबे सारे, ना लेत का भवा बे? अच्छा चला ठीक है, अब हम भेज देबै। अबे जा तू हमका सही रची बतला दियो करा यार बाबू, जानत है प्यार वाली बात चलत है। सारे भेज दे, लेकिन अब संझवा के। भेज दे बाबू, जा तू जा। जाए के रहा दिए। बैठा रहा ना, पोरत है यार, एक बार हम समझी ना आउते।